कुछ करत नहीं है फालतू। धई ली। कहो, हियाँ का करता है? का करी? अरे यार, चल के कुछ काम वाम कइले, मोबाइल देखता दिन में, ये मोबाइल देखे और कुछ करे के नहीं ना। यार, अबहीं लइके बैठते ही। अरे तो मोबाइल देखब कौनो नीक चीज या? तू ना देखते? अरे तो इतनो नहीं देखे जितना देखत है। अबे लइके बैठते हैं, ऐसे बैठे तुरंत लइके पहुंच जाबे तू। चल के चरी ओरी तनिक काट ले, भैंस गोरू देख ले कर तनिक, पापा अकेले परेशान होते हैं। जैसन बैठा यार, तुरंते तू पहुंच जाबे, ओकरी बाद कहबे मोबाइल चलावत ही। ए, चलावत हवे या का? चलावत ही। ओका चल के चरी काट ले, पापा वहीं बिगड़बो करिए, बहुत तेज बिगड़ा तू ना काट पावत है? कल तो काटे रहे ही। तो कल हम बाले रहे ही। चलो आज हम बालब, तू काट्या, बता देते जौन। हम यार ई सब ना कइ पाउब, ठीक है? काहे का? वैसे का। ना हम दूध माटा खाई थी, ना हमसे भैंसी से मतलब है। अच्छा, घरवा में रहा करा ना फिर। ना खाई थी, ना कमवत कराई न करे, चाहे खा, चाहे जिन खा। चल, देखा चरी यार, काट ले। सीधी बात यार, ठीक है, ना हम दूध माटा खाई, ना हम जानी, ठीक है? हाँ। हाँ। चरीवा त काट ले कम से कम। चरीवा काट ले। हमसे चरीवा ना काटा, लेकिन सथवा चले हम यार काट ना पाए राती राती, बता देते हैं। तो ढोए के लेके आया फिर। ढोए के लेके आया। तनी के बैठा जैसे मोबाइल लेके यार, तो नौटंकी शुरू हो जात है, एकदम झारो लियान रात जैसे। तोसी कम। तोसी कम। जब देखा तो मोबाइल देखिए, हमू कुछ ना कुछ करत रहिए फालतू। धई ली। और का, धई लेवे कर, हमें आगे जिन चलावा करा। चला जा यार, ना मैं पाई जाबे अबहीं। नहीं, का करब्या? का करब्या? हमें बताओ का करब? हमें दई देब जौन ले आए बाटे। का ले आए ही? का ले आए? तू जानता है जौन ले आए। चल के चरी काट ले। हम यार चरी सरी ना काट पाउब। का करब्या? मोबाइल चलउब्या? हाँ। तू देखब्या? नहीं, हम ना देखब। पापा बिगड़ा थे तबो पर। बिगड़े दे उनका, उनके तो आदत ये है बिगड़े के। काटे दे यार, ओमा यार देर लागत है यार, घास पे गर्मी के मौसम में कीड़ा बीछी निकलत रहता है। चल तो वही सथवा। जंगल में घास काटा है। तो चलत तो वही सथवा, देख ले कीड़ा बीछी काटे सब, देखा जे वही यार मार में उड़ा कैसे काट ले, यहाँ बताओ ता तू। काट ले। नहीं, जब काटिन ले तू मार के का करबे? बात लेकिन सही चला काट ले यार, ओका गोबरवा सोबरवा सब जानते, सबेरवा गोबरवा बहाए रहा भाई, ये बिना ना कटबे चरीवे, लेकिन चला काट ले। अरे यार, सबेरवा का बहाए रहे, सुबेरे सुबेरे जाते वहाँ नींद पूरी ना हो, चला गोबर बहा दे, चला का कह दे, चला का कह दे, गोरू काम में कौन करे? काहे का? अरे यार, कुछ तो कइले कर, पापा अकेले परेशान होते हैं, लेकिन नाही। परेशान होते हैं। हमारे परेशानी है, क्यों नहीं देखा? कहा कौन 2 मिनट मोबाइल लेके बैठा, तुरंत मोबाइल चलावता, मोबाइल चलावता करे। चला चरिवा कटवा लावा, पापा आवतो वहाँ भाई। कहाँ आवता? वाह, वाह, देखा, वाह। चला यार, नहीं यार, बात सुनाइए, चला। दराती लावा, जा लावा, दराती लावा। घरे बा, घरे जाई हम दराती लावे। तो का हम जाब, का लावे? दरतियो लावे बिना नौटंकी होए। तो या तो साइकिल लावा या तो दराती लावा तू। दोनों घरन पास जाए, दोनों लेके चला आया। नाही, तू चला साथे, तू दराती लाया, हम साइकिल लाऊ। चला यार, जैसे मन कहा वैसे कुछ करा यार, करा भाई, चला, चला। ठीक है यार, काम जंग नौटंकी कबो खत्म नहीं होता है। तो हाँ, खत्म होता है। चल के बाल ले, जा साइकिल लेके आवा, हम जाते दराती लेके आई थी। जा दराती लावा तू, हम साइकिल निकारते हैं। साइकिल लेके आवा। हम साइकिल निकारते हैं। और कौन यार, इनके सब कुछ सुझात है कि बस ये सब काम रहत है। यार। अरे, भाई, देखो।